का हो? हमें यार का बताई यार, ई गुरुजी बा का बताई यार, वो बुला लेत है यार, बरसतो में इतना। हाँ साला यार, का मन ना कहा, बहुत तेज नींद लाग रहा हमरे। आराम से सो रहे हैं सर। यार, जौन जौन होमवर्क दे दे साला, कइ ना पावत, मारबो करत बोझल है। अरे, बहुत मार मार रहा, का जानत है यार, वो का नाम रहा सरवा के, कलुआ के? हाँ, हाँ, हाँ। कलुआ जौन रहा, कलुआ का, ओका बहुत मार मारी रहा सार। देखा यार, निकालू ना देते। बुखार उखार होइ रहा है, कैसे निकाल लेई है? अपना दुइ जने का के कहू है। अब सार पता ना कौन, अबे कलुआ के सार छोटा भाई आता है, ओका आगे वही तो। हाँ, वही आता यार, पता ना कब आई है। देखा? अबे तो, अबे देखा तो ना। हाँ भाई, 10 आएगा। का भाऊ? का बताई सरवा, ये गुरुजी यार मार मार के मेरे के दिमाग हमें खराब ओकरे एक ठे बेटवा है। अच्छा, का नाम है ओके सारे के? कलुआ। कलुआ तो सार वो बड़ा बेटवा रहा होगा, हमारा तो छोटा कलुआ आटे वो। हाँ, वो भैया शायद पढ़े ना। अब तो सारे को का रत्ता रत्ता ही मारा खोए, तबेला ओका बजाओ खोए। ना, दोनों जने पीटा खोए सारे का समझ में। हाँ, सही है। जैसे साला हमका तोका मारे, वैसे ओकरे बेटवा के मारा जी। वो सार हमका हमका मारत रहा, अब ओका बदला लेवे, ओका बेटवा खूब पीटब सारे कहीं निवाल डंटी निकला। ओका तमाचा, तमाचा तो देवा खोए। देखा, साले का, जैसे मारे है ना, हाँ। वैसे ओकरे बेटवा के मारा जी। अब इधर सारे। लड़कवा आए हुए हैं कि ना, देखी तो आज। वाह। हाँ, कल्लू आज देखे, बताई ना, जैसे पहुँचे, वैसे पूछे लागे, ताकि कहाँ, हाँ, आवत है कल्लुआ का, खूब, छोटा कल्लू का, खूब आवत पढ़े लिखे। No, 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 no. समझे? आओ चला। आओ चला छोटा कल्लू। बच्चों, जान लिया, ये छोटा कल्लू आए, अब बड़ा कल्लू का टीचर, ये तोरे साथे पढ़िहैं। समझ गया? ठीक है, गुरुजी। यही आ का बे छोटा कलुआ? हाँ, यही है। अरे सरवा, इहे आता है का? अब का धुआ फेरना सब, एक हाँ, हाँ, हाँ। आ कलुआ, अंदर बैठ पहले। हाँ, हाँ। एक अंदर बैठा, एक बीच में बैठा, बीच में बैठा, समझी? कुछ पढ़े लिखे आवत है? कुछ पढ़े लिखे आवत है? अब भैया, छोटा हमका अच्छा होता बता सकत है ना? पहले यार, हमका गिनती है ना आवत, दुई तक का गिनती है बस। का कोचिंग इतना नहीं पढ़ाता तो कुछ ना होता। रुको जरा, हाँ। सबर करो। कोचिंग में पढ़े वाले ना, पढ़ाए वाले गलती है, पढ़ाए वाले गलती है, सही। मारत बहुत ज्यादा, पढ़ा ना पावत सही से। करा घरे बताए तुमसे। वाल वाल मारी जाता भाई ना आवाज सारे का। तू पूछा। हम का पूछी बे, तै का होत रहा का? पढ़े लिखे ना, ना कुछ। एबीसीडी में का अक्षर होत है? एबीसीडी में चार अक्षर होते हैं। अरे सरवा। ए, बी, सी, डी, चार अक्षर बता। कहाँ से यार? अबे, अबे, ये तो सही सही बतावत है का, मार पहले, मार। मारी का? एकदम सार बैठ के बोलत है। सही अंकल, बता। ओ, सर, इसने मुझे मारा। काहे मारते हैं? खड़ा हो, खड़ा हो, सुअर का बच्चा। चल, चल, बेहुदा कहूँ के। चल इधर। सर, क्यों मारता है ये साहब? साला हम जाबे, अगर ई साथे जाए, तो हम जाबे एकरे साथे। अबे, ए, तै का जाबे बहरे, आय? तै का हम कुछ ना कहे, तै का मरबे करे, मारे तो ना, ना, अनुवादित ना करे, तो कहाँ बहरे जाते बे? का कहता है? मारे वाले का? हम मार दे। ले, मार दे। मारता है सब बार बार हमका। चल, दोनों मिल निकर पहले। दोनों मिले अनवादी है, एक नंबर के अनवादी है। क्लासे में उठे मान, तो फोड़ करे लग बसा ले, तोरे सब ते दोनों जने कौनो दिन बहुत हमारा बताए थे। पहले निकल जल्दी, जल्दी पहले निकल ते दोनों। चल बाहर निकल भाई, तो बाहर निकल। चल, चल। ये साला कलुआ के जाती आज बाहर निकला है। चल। यार, जब से कलुआ इस साला मार के बहरे खड़ा करवा दे हमका तो का। अरे भाई, सही कहा था यार तू, ये कलुआ जब से आए, छोटा कलुआ अपने का देखा था, बहरे खड़ा करवाया है। साला। एका सारे का बताई थे। ये छोटा कलुआ के अब देखा मार खाए है ना, छोटा कलुआ का अंति अपना सब बड़का कलुआ का मारा खाए हाँ, सारे वही का। साले के मारा दे, अब तबे एका सही सजा वही का भोगते। तबे साला। सही रहे वो। बाहर निकलवाया अपने सब का ना, एका मार मार सही करवा अपने सब। चाचा, ओ, सॉरी, सर, सर। का हुआ चाचा, चाचा करे, एकदम दिमाग खराब कर दिया। जब से आई गया है स्कूले में, लड़कन के साथ मारो पीट कैली, उन्हों सब वैसे आइए रहे, उन्हों सब मारपीट करे में तेज आ। मारो पीट कैली, भाई, चाचा, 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 अरे यार, किस्सा मचा दिया एकदम से। का हो बे? बता। चाचा, चाचा करे यार। चाचा, अरे सर, सर, I am go to आगे जाई। जा, जा, जा। मारे यहाँ एकदम से हकीच मचाए दे हैं। गोटू हगे ही कौन भी शब्द बोला था। अबे मतलब मार लगा के कही दी, एक वर्डो बेकार है तो कहिहैं ल्या गुरुजी अपने किहाँ जाके छोटका कलुआ का पढ़ावा देन। चला सारे कह दे यही ठीक है, नंबर 1 पे चलता है। सारे गोटू टॉयलेट ना कहा हरामी, कहा गोटू हगे, ठीक? अउते मान हगा, मुता सब उतर गया तेरे मालिक से। जय मारा बेकार है, एकदम से हकीच मचा दे है। गुरुजी एक खियक नाम बदनाम कर दिए भाई। भले, भले, पुई, पुई, और छोटा कलुआ के मारा, भले, पुई, पुई, भले, भले, भले। अरे यार, सारा हंसा था अपने सबके ऊपर। पुई, पुई, पकड़ सारे को, रुक, हम पकड़ाते हैं। भले, पकड़ के मार सारे का। बहुत पकड़ाता है सबका। चाचा, पकड़, चाचा, भाई, चाचा, चाचा करे यार, सार। कब से चाचा के बारे में बहुत कुछ नहीं, सार, पकड़ तो, उठाओ, जल्दी चल, उठाओ, उठाओ, उठाओ। चाचा, चाचा, कब से करे यार, सार, उठाओ एका। अबे उठाना बहुत है, सुअर ना खाती का? उठाओ। अबे यार, ये छोटा कलुआ पता ना समझ में ना आवता सारे कहीं का कि ये लैट्रिन करेगा कि बनावेगा सारे कहीं का। इतना देर तो पचासन आदमी हग के चला आए होते हैं। मारा था एकदम बेइज्जती करवा देता, नाक कटवा देता ये एकदम से। छोटा कलुआ के नाक के लइके उबे करे स्कूल में। हाँ। ई के गया फोन आवता है। के गया ई? हेलो? हेलो? अरे, एका किडनैप करे ही छोटा कलुआ का। सीके बोलत है, सीके। का कहता है? लागता सरवा वजिया सीन का का? हाँ, चिन्ह था, बदल के बदल बोल, बदल के। अरे, सीके बोलत है, सीके। गुंडा है, गुंडा एका किडनैप करे ही सारे का। हाँ, कुछ कहता का होई? हाँ, ये कहता कुर्सी पे बैठा है। और ये सरवा कुर्सी पे बैठे कहता है का? मार भाई, एक तमाचा मार, मार सारे का। कुर्सी पे बैठे कहता सारे, इतना हुआ परेशान के ना, मैं सबका बहुत कुर्सी परेशान की साला, हुआ भगवान। अब बोल ना सके। हाँ, एका किडनैप के लिए साला छोटा कलुआ का। हेलो, अबे बोला करा यार, इतना देर से हेलो हेलो करते रहे, तोड़ के बात करा थे, ओकरे बाद बंद कर देते हैं। और कहा फिर छोटा कलुआ पकड़ ले, किडनैप कर ले। हमका तो आवाज कुछ जानी पहचानी ला लागत का, मतलब लागत का, हमका लागत जैसे कपड़ा बिने आवत रहे, वही खान बोलत है, ई गिरी बली का आदमी कैसे बोलत है? कपड़िया है का? ना यार, ये कुछ करा, छोटा कलुआ के यार, ये छोटा कलुआ बहुत फेमस कलुआ है, पढ़े वढ़े में बहुत तेज है। गोटू हगे कैसे कहे का फिर बहुत याद है यार। हाँ ठीक है, जौन कहबा ओका करबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हेलो? हाँ, हाँ, आप साफ साफ बताओ तो यहाँ। हमार मान सुने चाहता है? हाँ, हम आज के बाद अपने क्लास में कौनो लड़का का पुलिस पॉइंट देहा ना तू, समझ में आए? हाँ? पॉइंट ना कहते ओका। तो का कहते? सजा कहते, सजा। हाँ, हाँ, आज के बाद कौनो लड़का का, कौनो लड़का का सजा नहीं। हाँ, कौनो लड़का का आज के बाद क्लास में सजा ना दे क्या तो का? तबे छोड़ा भी साला छोटा कलुआ का, का सारे का। ठीक है। चली जा काबे, हुआँ खड़ा होइ जा अपने सब। नहीं तो यार, सबके नाम लागे। एका छोटा कलुआ का करीबे, यहीं छोड़ दे का? यहीं बंद कर दो, नहीं का? यहीं का बंद करके चल भाग चली जा सारे का, यहीं मरे दा सारे का। छोटा कलुआ कहीं बांध रहा है सारे, चल। हाँ, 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 ठीक है। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ, कुछ ना कहबे, कुछ ना कहबे। ठीक है। ये सब सारे पकड़ ले हैं यार, छोटा कलुआ के मारे यहाँ दिमाग खराब कर दे हैं। सारे अब तो वैसे ना पढ़त लिखत रहे हैं, ABCD के अक्षर पूछा तो का कहते हैं सारे कही के कहा जो गिनती ज्यादा हमका वो ना करा। आज कुछ कह दे हैं एक नंबर के। और ये सब तो और है, अब जान जाइए, उन्हों सबको बुला ली ना, जान जाइए ना। तो सारे हमारे कलुआ के छोड़बो ना करिए, छोटा कलुआ का। जाई सारे को बुला लाई। ए, ए, बेटा, बहुत देर हो गया ना खड़ा हुए। चला आओ, चला, क्लास में चला, क्लास में चला, बहुत देर हो गया खड़ा हुए। ठीक है। आओ, जल्दी, जल्दी आओ। क्या साले के समझे में आई गया ना? ये सब देखा था कालिया, ये सब पावर अपने सबके, एक सारे समझ में आई गया। मैं सबका कैसे चला। कहानी बता बता मारे यहाँ टकला गरम कर दे यहाँ सारे कहीं का। एकदम से अति कर दे यहाँ। साले कहीं का भी नौकरियाँ छोड़ दे टीचर वाली। अकिस्पन मचा दे यहाँ सारे के, एकदम जैसे गुंडा समझ ले हैं एक नंबर के, किडनैप उडनैप सब कर लिए हैं एकदम से। अच्छा, अब तोरे सब आइ गया ना? एलकेजी के स्टूडेंट आइ गए सब? हाँ, आइ गए। हाँ, आइ गए हमारे सब, लेकिन एलकेजी ना पढ़ी थे। हमारे सब तो 9 में पढ़ी थे। तोरे सब एलकेजी बेकार रहा। जो एक भी गिनती ना होए, और सब एलकेजी बेकार बाटे। एलकेजी वाले सब बच्चे आए। का तो हमारे सबका कुछ हुए ना करता है। हाँ, हाँ, हाँ। अबे का जाना था हमें, हमारे सबका जौन जौन चीज आवत है, वो केहू ना आवत है होगा। साला इतना कठिना कठिना देत रहा, नौका कह कह देत रही नहीं, का तो आवे कुछ हुए ना। अच्छा, हमका तोरे सब ई पहले बतावा कि एक आदमी के शरीर में कितनी किडनी होता है? रुको जरा, सबर करो। बताओ भी सवाल के जवाब, हम बताओ हम। एक इंसान के किडनी कितना होता है, ये पूछे है ना? चार ठो होता है, चार। देखा, पता ना, कुछ ना पता। ये सुन्नी लालो सब पता है। देखा, ये कहा था हम बताओ, हम सुन्नी लालो से बताओ। हम बताओ गुरुजी, हम। दो ही किडनी होता है। हाँ, ये सुन्नी ललवा कितना पता बा? पता ना हो तो कुछ पता होता है कि नहीं? ये सुन्नी ललवा सबसे ग्रेट है, जान ले, सबसे महान आदमी है, मतलब लड़किया है एक क्लास में। सुन्नी लाल तोका 100 में से 110 नंबर मिले, टेंशन न ले। ये पदनवा जो ना है ना, ये पदनवा का, अच्छा ही पहले बताते पदनवा। हे पदनवा यार, लख, पहले तो ये बताओ, तेरा कैसे का कहते, तेरे शरीर में कैसे का कहते चार किडनी है, पहले हमका ये बताओ ते। कौने किताब में पढ़े थे, पहले हमका ये बताओ। गुरुजी, तोका कुछ पता होता ना है ना, ये सारा सुन्नी ललवा कुछ और ज्यादा ना है। जैसे सवाल पूछबो, इसने जवाब देबे हम। पहले सवाल तो का रहा, पहले ओका सवाल पहले एक बार फिर से बोला। अच्छा, पहले तय हमारे गुरुजी है, हम तेरे गुरुजी है बे, आए? अच्छा, पहले ही तय बताओ, तय का कहते हैं, हमारा सवाल गलत है ना? हम एका पूछे है कि शरीर में कितना का कहते हैं किडनी होता है, तो हरामी कैसे चार किडनी होए रे? हाँ, पहले हमका ये बताओ, हमारा कैसे सवाल गलत हो गया? यही गुरुजी बन जात, बतावा, सुअर के बच्चा, बेहुदा। अरे सरवा, ई सर जी का बताई, सुअर उअर बना देता है। पहले सुना सवाल सही सही। तू कहा हमारे शरीर में कितना किडनी रहत है ना, तो हमारे शरीर में बोले हा, तो हमारे और तोहरे मिलाई के चारे तो बतावा जाए। चारे तो बताए ना, हमारा गलत कैसे होइगा? हमारा सवाल और जवाब एकदम सही है। ई सार सुन्नी लगा कुछ और जात ना जाला, बस ऐसन झूठे मारी कहीं कहाँ से देख देख के तू बतावत है सर। एका कुछ ना आया बस सारे का। सारे कहीं का अपन मुड़ो उड़ो फोड़ लिए लड़ाई का। काजनी कौने कौने लोकल लौंडा से पाला पड़ा है, सारे नाई के आए हैं माँ। इनका सबका सही सही एलकेजी रहा है क्लास में। एकदम सुअर आइ गए हैं माँ, गधा के बाप आइ गए, गधा के बाप। गधा के बाप से है यार। अरे कह दियो, मतलब छोड़ा ओकर गधा के बाप। ये सब सही सही गधा के बाप आइ गए हैं एक नंबर के। अच्छा, तेरे पास ज्यादा दिमाग है ना? इलिल बिलिल में ज्यादा दिमाग ते लगावा थी, सुअर का वो कहे। अच्छा, एक से हम जौन सवाल पूछब, ओकर सब उल्टा जवाब दे। चल, बहुत ज्यादा तेरे दिमाग है ना, लगा दिमाग, लगा तो। चल, ते सवाल पूछब, बताओ, जौन सवाल पूछब, ओकर उल्टा जवाब दे कहा। चल। हाँ, ठीक है। आज दिखा दे तोका अपन पावर, हम कितना हमरे ज्ञान है। ए सर जी, का बात करता है? वैसे हम तोरे सब जितना सवाल पूछत है, उल्टे जवाब तोरे देत है। पूछा तू आज एक एक सवाल तोरे बताई थे मैं, कैसे जवाब दिया जाता है। साला सस्ता गुरु जी आता है। चुप गधा, हमेशा उल्टे पुल्टे जी बोलत रहत है। मलिच्छा, सुअर के औलाद। अच्छा ठीक है, ऐसा होइगा, चला पहले आज हमारा सवाल जवाब हो जाए, तू पूछा जौन तोहरा सवाल पूछा, पूछ। हाँ, हाँ, चला ठीक है। अच्छा। बेकार, बेकार। आओ। आओ, कहता है। जाओ, जाओ। आ गया। पीछे जाओ, पीछे। चुप है। बोलता है, बोल। हे भगवान। हे शैतान। अबे बेवकूफ। होशियार। चुप नालायक। बोल बेवकूफ। चुप गधा। बोल सुअर। अरे चुप करता है। अरे बोल तू। अबे यार, हम तो तेसे एक ही सवाल पूछे रहे बे। अरे हमहू तो एक ठी जवाब देहे रहे ने बस। मैं अपने घरे जा बे। अरे तू अपने घरे जा। हाँ, भग, जाते ही अपने घरे, भग। हमारा साथ यही पढ़ा, दिमाग खराब कर दे, एकदम दही कर दे दिमाग के, भग। अरे सर जी, सर जी। सर जी, सर जी, कहाँ अरे कहाँ जाता घरे? अरे ओका पढ़ा के तबे चला जा, रुका रहा। चला गए यार। जा, जा, थोड़ा।